यह करम है दादा, अतरी जून होइगा, अतरी जून होइगा दादा, मोरे घर के मनई। वाह। कोई द्वार अब नाहीं निकरे वाला है कि तै भाई एक लोटा पानी चलाइ दिए। डलिया डलिया भर खा, घर मा खाली पहुड़ाओ। ए भौकाली भाई, भौकाली भैया। चैत राम हो, तू हमरा द्वार अब कहाँ आवत हो? हाँ? आज हम तोहरे लगे आए हैं। उठ के सुबेरे सुबह चढ़ाई लिहे तू, हमरे द्वारो का कराए हो? हाँ? का कराए हो हमरे द्वारो अब? का वो अतरी जून तक कुछ बना नहीं तोरे घरे? अतरी जून मा आधा गाँव चाय नाश्ता के अपन काम धंधा करथे, अब तू बैठ के करत हो। होश मा नाहीं है तू, अब्बे तुका होश मा लाइब हम। या बेहोश है दिन दहाड़े है। ओहो। का कहा था? दादा मरे नाहीं, गाँव नाहीं साफ भा। हाँ। गाँव नाश कइ दिया था तू। फर्जी बात बोलो ना भौकाली भाई, नहीं अब्बे भुलाए जाब, अब्बे भुलाए जाब ए जून कि तू हमार बड़का भैया हो। का मतलब है, काहे आए हमरे द्वारे? हाँ? कुछ पूछी था? का नहीं बोलता तू? का कराया हो द्वारो अपने? हाथ जोड़ी ते नीक नीक बात करो। एको रुपया तू दिया था? एको रुपया तोरे घर के लड़के, तोहार भाई भतीज दिया था? के तब कहा कहा तो कि हम सुबेरे सुबेरे नाश्ता उठा ले? ए, तू चला जा ना, लइका सोटा तुका अब पूरा गाँव दौड़ाइब हम। तोहार कुल नशा उतार दिया। तोरे सुना है कि तोरे भतीजे का ब्याह होवे वाले है? हमरे भतीजे के ब्याह तय होए, मनो हमरे लड़के के ब्याह तय होए, हैं? तुसे का मतलब है? हमरे रहते तोरे भतीजे ब्याह तय हो जाई? नहीं, कब्बो नहीं हो सकत। का कहो तू? तू रोक ले हा तू, हमरे भतीजे ब्याह न तय हो जा तू। जब हमरा लड़का के पूरा गाँव मिलके ब्याह नहीं हो देतो, तो तोरे भतीजो के ब्याह ना हो दे। नहीं, नहीं, दतुर करी था, तू आई के खोपड़ी चाटा हमार। ना हटो तू। ए भाई, तू आँख ना दिखाओ, नहीं आँख निकाल ले, हम जानी थे। तोहरे आस मनई हमारे भतीजा ब्याह ना हो दे, हाँ, तू यहाँ, ए, तू यहाँ बतावा है द्वार तू हमरे, ना हटो तू। अब्बे तोरे घरे रोना पिटना ठन जाई। रोना पिटना ठन जाए, हम चाहे थे कि तू कुछ दिन अभी रहो। हट जाओ, नहीं तो तोहार जौन दशा करब हम है, तू अब पछतइहो, बहुत पछताबो कि नाके हम भौकाली द्वारे चले गए। नीक नीक बात करो तू, नीक नीक बोलो। तू अपने गोड़ा से ना जाबो, कहीं तो है उठा के जाबो तू, कि तो हट लियो तू, नहीं हटो तू। का कह लेबो तू, का कह लेबो? बताओ। जे आई ताके अखिया नाई है, ते नाई देखत है, हमार कार बाजार नाई देखत है कि हमार खेत पात के नजर ना आई, हमार राबा ढाबा जौन मेर का है, तोहरे आस मनई हमारे भतीजा ब्याह ना हो दे, हाँ? तय करो तू ब्याह, ब्याहो वालन का गाँव के बहिरन मिलब हम, और अगर हम चूक जाब तो अपने लड़का के पठाइब, हमार लड़का मिली। तो रोक ले रे, तू रोक लिहो। तोरे जे ब्याह तय करे आवत है, तेसे बतुआब हम, बात करब। पूरा गाँव मिलके, पूरा गाँव मिलके हमरे लड़के के ब्याह नहीं हो देत हो, तो तोहरे सबके लड़के के ब्याह चैत राम ना हो दे। ना। रोक ले हो तू, तू ब्याह ना तय हो दे हो। हाँ? का बताई, रुके रहो तू। हे, तू का दौड़ाई बब्बा, तू है, अतरा हाँफा आई जाई तोरे कि वैसे तोहर प्राण छूट जाई। दौड़ा के देखो, हमसे पहले हाँफा तोरे आई। मुँह भर माटी खाबो अब्बे तू। ना हटो तू। हाँ? ना हटी हो तू, असमनी हो ना। रुक जा, तू का बाल्टी पनिया न भाई। तोरे भतीजा ब्याह होए ना देब, चाहे जौन करो। नहीं भागे तू। रुक जा तू। आओ ना, आओ। ए, सुना हो? ए, लुटावन। लुटावन हो। उठ के बैठा तो। ना उठो तू। उठ के बैठा। का भैया भौकाली, ई कौन मामला तू किहा है? तू मामला करत हो? मामला करम बाजे हो, का कहे हो कि अपने इंजन से, अपने बोरिंग से हम पानी न भरे दिया? आए हो, जिंदगी भर तोहार बाप सींचिन वहीस, आए? तू जिंदगी भर सींची आए हो, और हमरे घर के लड़के जब वहाँ पहुँचे आए, त तू खीसा कहे हो। आहो, तू खीसा कहत हो? अभी तू हमका जानत नहीं हो। अरे नीक नीक बात करो, का फौजदारी करे आए हो? नहीं लड़े आए हो? का मतलब रहा तू कहीं बार बात बोले को? का मतलब रहा? हम तुका बलाएन तो रहा नहीं। अब आइबो किहे हो तो नीक बोलत नहीं हो, लाठी लेके चढ़ के आए हो, ऊपर से उल्टा बोलत हो। जौ कहूँ खोपड़ी खराब भय, तोहार दोनों गोड़े में से एक गोड़ ना रखब। जिंदगी भर खटिया खाबो तू। आँख ना निकारो, पहले मामला पूरा सुनो। आँख ना निकारो। तू अपने बोरिंग पर इंजन बांधे के रोकिया हो तू, हाँ? का तू चाहत हो कुछ? हम 100 बार रोकब, हाँ, और रोकब ना, हम बांधे ना दियब। हाँ, इंजन हुआँ ना बंधी। रोकिया हो तू? जस तोहार संस्कार रहा, वह तोरे घर के लड़कन में है। उल्टे बोलत है तोरे घर के लड़के। नीक नीक वह इंजन लिहे जात रहे, इंजन लेके जात रहे तो जो हम तार घेरे हन, ओका वह खोलिन पहिले, खोलिन, हाँ। खोल खाल के ओका लेके गए, इधर से दूसरे थुरिया में बांधिन। तो हम उनसे कहा कि भैया हो, इंजन अंदर कइ लिहो तो एका फिर से बांध लिहो, और फिर जब तू आपन हुआँ भर लिहो पानी, तोहार काम हो जाई, तब निकरे हो, जब इंजन फिर निकारे हो तो फिर बांध दिहो। तोरे घर के लड़के कहत है तोहार गर्ज होई तो तू बांधे हो। अच्छा। हमरेन खेते में, हमरेन बोरिंग पर इंजन बांधे गयो है, अब हम इनसे उल्टा बोलियो, के बांधे देई? हम अतरा अहमकन हो? हमरा विश्वास नहीं होता हो कि घर के लड़के हमरे तूसे यही मेर बात करी है। हमार तोहार जमाना जब तक रहा, अभी तक निबही गा। अब भैया तोरे घर के लड़के और हमरे घर के लड़के, इनके निबही ना निबही, एका कहा नहीं जा सकत है। ठीक है, घर के लड़के से पुछवाई। चलो हमरे सामने उठो, चलो तो अरे। ओ भैया, हम हाथ जोड़ित है, फौजदारी करबे हो तो कइ डारो। लइके गए खेते में इंजन, मेहनत करके खींच लइके गए, हुआँ से वापस चला आए। हम पूछन का भा, कहेन कि रोक दिहिन ही वह लुटावन चाचा। हम का लुटावन चाचा का बताई थे हम। अभी तक एको बार मना किहन? अतने साल से सींचत ओधत हो, हैं? हम तोहरे में, तू हमरे में, कब्बो कोनो बात खातिर आज तक मना किहन? काहे अचानक मना कर दिहन लुटावन? का कारण रहा? वही कारण रहा जो हम बताई थे। तो ठीक है भाई, अगर यही मेर घर का लड़का हमरे तूसे बतवाने है तो गलत बतवाने है। बड़ा छोट का अगर लिहाज नहीं करता लड़के, बहुत गलत करता है। सुनो, हम एका पता करब, अगर घर का लड़के हमरे टेढ़ बोले है तूसे तो गलत किहिन ही। हाँ। तक अभी तक खावा ना आई है। हाँ। हाँ, भोजन नसीब ना आई है सुख से। ऐसे जमाना के भाव है। ओ नानमून भाई। हाँ भैया। बच के रहो। अरे। सेहे पखे लेके आओ, पाल पोस बड़ा करो। हाँ। ओकरे बाद में कुछ तई मुँह से निकल जाए तो ऐसा आँख दिखावत। हाँ, गुर्रात है जैसे। गुर्रात है। हाँ, गुर्रात है। यही चलते सोची थे कि सब निपटाई दे। यही लड़की हो, लड़का हुआ, पैदा किन गा है तो उनको कहाँ उजाड़ देंगे? लड़का हुआ है। वही जी आई है, वही। अरे उन्हों गति ऐसे होई। हाँ। उनके लड़के हुई हैं नहीं। अरे उनका हमसे तूसे ज्यादा बुरी गत होई। का है? उनका ना बतावे चाहिए कि उठाओ, हाँ। ओ राजा हमार, वो हमार करिए आज। उठाओ। हाँ। 8 बज गए। हाँ। सूर्य नारायण भगवान तपाई लागे। हाँ। वह ना उठावत ही। बलम तनी और सो। और बताऊ। हाँ, ठीक है। जीव का जरा रहे तो तूसे अतनी देर बस कही गई। तबे का है आवत? वह देखो मिस्त्री लाग। हाँ, हाँ। लाग है, नहीं लाग? लाग। घर बनवाई था। हाँ। हैं? हाँ। ईंटा गिरवावा है। हाँ। अभी तक कौनो मेर बसर होत रहा, दुइ तीन जने हैं, कहाँ कहाँ रही है? सही बात। गलत कही तो कहो। वो सब आयो नहीं आयो। हाँ। वो सब आयो, कहते लिख दे के आवत हो, और सब का करी, माया सताया है हो। या। तिवारी। हाँ, तो माया जानो। जाओ, कहाँ जात रहो उनके? मिले जात रहो राहुल के? हाँ, हाँ। जाओ, भेटाए आओ। हाँ। और हमहू चली तो फुलवारी में बैठी, चला।